निमहुर काटू, जब देखा जब जीव का लाग रही है, इनके तनको शरम ना बाटे, हैं? जब हमरे यस मेहरारू रहा तोहार पार कइ दे ना, तोहार घर में तोरे कुकुर बिलार ना टिहरती, मेहरारू का तब बात छोड़ दे। का तू सोचे हा? तोरे घरे वालन कर तोहार जौन व्यवहार है, तोरे कुछ समझ में ना आवता है भाई? या वही छोड़ के चली जाए तो तोहरे जौन है नानी के ननियौरे का याद आ जाए, समझा कि ना? जबान संभार के बोलू, नहीं एक एक अंटाप मत पीछे कइ देब, मुँह समझ में आए कि ना आए? तोहरे जाती हमार घर बर्बाद होइ गया। जब से तू आऊ मारू सत्यानाश पीट दिहू, तू घर ना घर का भूत खाना बनाए दिहू, घरे के एक एक मनई का जानवर बनाए दिहू। तू हमार घर सजाऊ कि बल्कि बर्बाद किहू। तू का कंटाप मरब्या? हमरे ना आया है कंटाप, दिमाग ना खराब किहा, समझ में आए कि ना? जब तक इज्जत जोगई, जब तक इज्जत जोगई, सबेरे से लेके संझा तक घर का टहल करी, बूत करी, इनके घर के एक एक मनई इनके नखरा झेली, इनके चार चार बात सुनी, जौनी तरफ से जे आवे वही वही जौन है झरियावे, अपन लेक्चर सुनावे, इनके सबके लेक्चर सुनी। और ये चला आहा, अब बतावे कि हम इनके घर बर्बाद कर देन, इनके घर भूतखाना बना देन, इनके सत्यानाश कर। पहिले ये अंबानी के जैसे अमीर रहे, अब हमरे आए के बाद ये जौन है दलिद्दर होइ गए ना। तो ये बोलत है, ये बोले बिना मरत है कुल घर, इनके शरम नाई है कि जेकरे घर में मेहरारू के यह तरह से इज्जत यह, ओकरे घर में का लक्ष्मी टिकी है? जेकरे घरे लक्ष्मी के मेहरारू के जौन है मान सम्मान होत है, ओकरे घरे लक्ष्मी टिकत है। तोहरे जैसे के घरे ना कि जेकरे यहाँ मेहरारू का गोड़े के जूती समझे, हाँ, ओकरे घर में होत है, ठीक? मेहरारुओ के सहुरवा पूजे के लायक होए के चाही लक्ष्मी जस। तोहरे जस उछिद्दिर करे लायक ना होए के चाही, समझू कि ना? कि जौन कुछ रहा सब चाटे पोछे बराबर रहा, सजी धजी आपन बैठी रहा, ई ना काल के फिकिर ना रहा। समझ में आए कि ना? ढंग से रहा, खुद शुद्ध में रहिला, नाही तो ना रहा। समझ में आए? हमार उछिद्दिर करे लायक है तो अब हम हियाँ ना रहबे, समझा कि ना? हमरे जस रहा तोहार पार किस, दूसर के पार करे वाली ना रही, ठीक? का भा भैया रंगई, का बात यह, काहे भौजी से भिड़ा हा? हम कुछु ना भिड़ा ही भाई, ये तो ये हमरे जीव का हर घड़ी करकच नांधे रहत है, कुलच्छनी कहूँ के। ईस खुद ज्यादा सत्यानाश पीटे बा हमार, हम एसे बहुत कचाए गया है, तंग आए गए एसे। कहत है हमरे यस रहा तोहार घर बस गया, नाही कुकुरी बिलार ना टहिरती। हाँ भाई, तोहरे सहनशीलता के तो तारीफ करे के हुई। इनके केस तो मेहरारू तुहिन झेल पाया ना, दूसर क्यों ना झेल पउते। और का झेलत हा? छोड़ा, अगर ये जावा चाहत यहाँ, इनका पठवा, बवाल खतम करा। हम तो इन्हें ऐसा 50 ठी देबउबे। जबान संभार के बात किहा, का कहा तू? तोरे शरम ना आया है बिल्कुल भी? तू हमरे दुई जन के मामले में मेहरारू मनसेधू के का बोलत हा? इतना तोहरे दिमाग ना है ना कि जौन है कि का कहत हा तू, हमें छोड़ावे के बात करता है, इनसे अलग होए के बात करता है। देखा, देखा ना, अब कीमत समझ में आया जब दुनिया थुक्कब शुरू की, तब ऐसे दुई जन का मजा लेवावा तू गांव समाज का। हमका ई आज विश्वास होएगा कि तू हमसे बहुत ज्यादा प्यार करत है। प्यार ना तो ऊ करी थी तोहसे। तब काहे मारे पीटे लाग्या उनका? हम इनका यह लिए मारत ही कि हम एक ठो तो झेलिन ना पाई, तब इनके जस तू 50 ठी देबउबे, तब कैसे हम झेल पाइबे? देखा भैया लोग, इनके दशा, कनवा का देखे मूड़ पिराए और कनवा बिना रहा ना जाए। हमका नीमर पाए के मारत है, मेहरारू से तो जीत ना सकते कि मेहरारू से जीत लिया। मेहरुआ का डेरात है ना, बस यह बात ही है। कमीने, मेहरारू का ना डेराई, डेराई थी मेहरारू से मुकदमा लड़े का। भैया लोग, मुकदमा के चक्करबाजी में हम ना फंसा चाही, चाहे करे ताए, चाहे जो जौन कहे। और हम मेहरारू से तो कतई ना जौन है मुकदमा लड़ा चाहित। आप सबका एक बात बताई, भले मेहरारू के जूता तू खाया, सुना मोरे भैया कचहरी न जाया। चला, चला, तू जीती, हम हारन, चला आओ, चली दोनों जने, एका बकवास करे दा सूखे का। देखा भैया लोग, कभो भी मियाँ बीवी के बीचे में बोले का ना चाही। और दूसर बात यह है, चाहे ये मरे कटे, इनका कब एकता हो जाए, कौनो खबर ही ना आया है।